साहेब, कहत ही काहे क चेकिंगिया हियाँ लगा लेत है, गाँव ना रोडवा पे? तोका पता ना है बा कि लॉकडाउन चलता है? हाँ, लॉकडाउन तो चलते है, वो हमहू जानते ही। तो लॉकडाउन चलता है तो रोड पे केहू अबहीं निकरत नहीं बा। हाँ। हियाँ लगाए ही, सब गाँव के मनई गाँव में रह जाता है। हियाँ रहिए तो का हमार कुछ खर्चा पानी जुगाड़ होइ जाए। तो ऐसी, हाँ, तो हो जाए, ऐसी तो बढ़िया अपने ही वो बिहार के जौन बैजलपुर चढ़ैया हियाँ लगा ली जात। हियाँ का है, हुआँ लगाए से डायरेक्ट मोड़ है, सब एक बैग आए जैसे भागी ना सकते हैं। अब हियाँ पूरा, हियाँ से हुआँ तक देखा था खाली पूरा। अच्छा, बाँस जिन करा, जाके देखा केहू आवत है, कुछ बोहनी बट्टा होए तो हियाँ आया, हमहिन के चेकिंग समझावे। देखा केहू आवत है, का जन फांसा एक आध मुर्गा। साहेब, मान ला केहू व्यवहार के निकल गए तो का कीन जे? अब व्यवहारिक निकल गए, देखा जाए, पहले पकड़ा थे काठू। अब व्यवहार के हो, क्यों ना देखे हुई? हाँ, सबको पहले रहा। अच्छा साहेब, देखत ही। हाँ, देखा एक दाँव। साहेब, रोडवा पे केहू ना देखात है, लेकिन जौन ऊ वाला रोडवा है, ओपे ज्यादा मनई चलत देखात है। देखा यार, जौन तू लगाया है, ओपे ज्यादा। एहू तो ना देखात है, एक मिला देखात है, कुछ झोला में भरे, लेकिन साइकिल से आवत है, साइकिल से कौनो अलाउ ना, हम तो पकड़ब। रोका लीन जाए का साले का? रोका ले, रोका ले, साइकिल रोका ले। लॉकडाउन का करे घूमत है ये? लॉकडाउन में का करे बहरे घूमत है, हमारो तो जुगाड़ होइ जाए, आ चालान काट दा साइकिल के। का कहता? साहेब, कहत ही। हाँ। तोहार वाली सुरतिया मस्त रही, उहे देते तनी के। ये? हाँ, हाँ, सुरतिया, तोहार वाली सुरतिया मस्त रही। तू एक कौठी मुर्गा पहले पकड़ा ना, जौन 2-4 रुपये बची है, ऊ के पेली खाए डरबे। सुरतिया, सुरतिया लाग गया है तोरे। सही में यार, माने खोए पाड़े यार, तू यार, सही से पाड़े यार, का अरे, कैसे तोहार नाम भड़भड़िया हवलदार है, वैसे तू हमेशा कतौ सुरतिया, कतौ कुछ। अबे बोहनी नहीं बे सुबेरे से कौठी। अरे, अमल दाबे रहा साहेब, बहुत तगड़े। अमल दाबे, जा देखा, केहू आवत, हाँ, जा जल्दी से रोड पे जा। आवे दे, आवे दे तो, आवे दे, इहें, इहें दे, इहें। आवे दे तो। आवे दे, अब पहले दो चार डंडा चापब पहले उनका हम। हाँ। देखा ना, अकेले भिड़ जाए तो चापे लागे। साहेब, लेकिन यार, अब अपन तो कमाई उमाई ना चलती है, साहेब। सब बंद है यार, लॉकडाउन में रोड पे रहत रहन त अच्छा धंधा होइ जात रहन तगड़ा। यहाँ सब केहू निकरते नहीं ना रोड पर। न होए, गाँव गाँव चला जाए, अथी उ करा जाए, कोनो उसका। फेरी लगाऊ भैया? हाँ, नहीं। हाँ। गाँव में देखा जाए, के के कौन विवाद है, वो सब सुलझा फुलझाए के, वहीं से एक आध जने पार्टी से ले लीन जाए। अच्छा, मतलब अब चल के गाँव गाँव तू लगउब्या फेरी, और का? केस देखब्या। हाँ। एंकर रोकाली का होता जौन कठी लेके? हाँ, हाँ, रुका, इनका देखा, साइकिल ले है ना? का हो, रुका, रुका। का ले है भाई? रुका, रुका, कहाँ लॉकडाउन घूमत हा तू? का कीन जा? हाँ? का कीन जा? लॉकडाउन घरे भाई बैठा रहा, नहीं जाने रहा। लागत आरी बगल के हैं। हाँ, पहचानी है। हाँ, बहुत लागत। बाहर पहचानवे खूब बाटे गाँव में ना। तबे आटे तोहका एको ठी मिलते नहीं। आधे ज्यादा तो पहचानी निकर जाते ना, और आधे ज्यादा लॉकडाउन के बाहर निकरबे नहीं करते न। बदरी के मौसम है, का करबे, सब घरे में घुसुर के सोवे लागत है ना। हाँ, हवलदार भड़भड़िया। जी साहेब। देखा यार, कौनो जुगाड़ लगावा, कम से कम सुरतिया पनिया तो करबे यार। सुरतिया पनिया का साहेब, तो का ये सुरतिया खाए, हगे जाए के है का? हमार पलंग तोड़ पनवा मंगाया कि नहीं अबे? हैं? हमार पनवा है, पलंग तोड़ वाला जौन मंगाए रहा। पनवा यार, सालेन गएन, हमका लागत पैसो लेके भाग गए का हमार 20 रुपया? लइके पैसो तो है। नंबरो न लिहिन सालेन के गए हम। कहाँ से मंगाए है? यार नहीं, तिवारी की दुकानिया से यार। मुहना में पेल रहे का? का हुआ है? का हुआ है? का हुआ है? हवलदार भड़भड़िया। जी साहब। उनका सब कार्ड मांग रहे, पकड़ के लावा, तुम भाई चाहे तीन जन का, लग जावा इनका। साहब, जाके पकड़ के लाई थे। देखा के का करें यहाँ। साहब, दू डंडा चापू दे मन कहे थे, का देने का। चलो रे, तुम लोग को साहब ने बुलावा है, चल। चला तो है। तुम बहुत लोग चोरी करते हो। किस बात की? चला ना, डंडा चापब तो सबने का। ए, धीरे धीरे चला ना, गोड़वा तोड़ दे, बहुत ज्यादा भागे कोशिश करबे तो। साहब आइ गएन। साहब, इनका देखा, हाँ, भाटा भरे गए। आज 6 महीना अपने भौजी के चोली गायब कर देना, पता ना लाग। थू। इनका साहेब, अबे हंसत काहे, हंसा ना, मुँह बंद कर ना, खूंदे मुँह ना, उना अबे लौंडे। साहेब, मजाक ना करते, 6 महीना हो गए इनके, जान अपने भौजी के चोली गायब कर दी थी। हाँ। इनका बैठावा। ए साहेब, इनका देखा था। ये जौन यहाँ भगेलू के माई, हाँ। उनके भैंसी के पूँछ तोड़ डाले, पूँछ, पूँछ तोड़ देना, इनकी पूँछिया तोड़ देना। अच्छा, अनक बैठवा किनारे। चल बैठ जा तुम किनारे, चल। इनका का गलती है? ए साहेब, जान ले, दूसरे खेते में कोनिया खा गए साहेब। बरसात के मौसम आ गया, इनका समझाओ ना, इनका डंडा चापब इनका हम। का हो, तोहरे खेत ना बा? साला हंस रहा है, हंस रहा है, पेलबो करो भाई, बैठ, बैठ। क्या नहीं गया? चल बैठ जा मुर्गा के। हवलदार भाई बढ़िया। हाँ साहब। बोनी बट्टा बा नहीं ना हो अब। अनानास ना कुछ पेल दीन जाए। का बदेला यहाँ का बताए, लेकिन साहब बड़ा बड़ा कांड करता हूँ। जब का पेला वसूला को जन से। नहीं आज हमार जायु भरे के तेल नहीं बा, पान पेला तो ऊपर से अलावा। पान का वो देखत है, पाने के पैसे लग गए हमारे 4 रुपया लौटे रहा, वो मार देहन। का कमीशन खा गए का? पता ना सारे। साहब, देखा पहले कि हाथ, पहले हाथ है, पहले बात, बात होई। आवा चली हो चौराहा ना हो, समोसा ठंडा यार खाए पिया आवा जाए। हाँ यार, चला, चला। लॉकडाउन लाग है, पुलिस वाले घूमत हाँ, पेलिहे डंडा डंडा। जैसे हम कहब वैसन करे यार, कुछ न होई। एक जने जे बीचे में बैठा रहे, ऐसे एकदम आँख होका पर उल्ट पलट ले है। हाँ, निपुर जाई। निपुरे ना यार, कह देब इनका तबीयत साहेब खराब है, हमका सब जाए दे जल्दी है, तो खुदे जाए दई हैं। चला जाए? चला, चला, घूम आओ, का करे का है। चला। हाँ, हाँ। पीछे में तोरे दीदी, तोरा अम्मा बीमार ही यहाँ सारे। साहेब, हाँ। आवत हाँ किसने? पकड़ा, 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 पकड़ा। हे, वहाँ चेकिंग लाग गया, पुलिस वाले खड़ा हाँ। टेंशन जिन ले यार, हम हियाँ के दादा ही, कुछ न कही हैं, चलत ही। चला देखा चाहिए यार। अरे मुर्गा आ गया है। रख, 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 रख। कहाँ पे अपना कहाँ? का साहेब? हैं? अरे यहीं जात रहे तनी दवाई के। तो ओकर यही पता लॉकडाउन है। अरे साहेब, एने से एक दवाई। के यार दवाई जाता बे? हैं? साहेब, पिछुआ रहन दू जने। साले हमको चूतिया बनावत तू सब। साहेब, दवाई साहेब। पता ना कहाँ चला गए हैं। आग देखा। बैठा है, हुआँ तू माठा मारे। अब जा साहेब, गाना में बवासीर हो गया तोरो। तो आज देखा, कहाँ जाए हम दवाई जाते, बताओ, चूतिया बना के वहाँ ये ना नहीं है। साहेब, बैठा है रे, कान क्या चला गया इनका? ज्यादा तो बोला भाई, हम डंडे हैं। कहाँ जाते दवाई? पेपर चेक करन की गाड़ी के, गाड़ी निकाल, कागज निकाल, कागज, कागज। कागज घरे है साहेब। घरे का हुआ, मेहरारू के दे या का लिखे पढ़े का? हैं? साहेब, जाए देखा कि जो खर्चा बर्चा कहा दे दी। साहेब? हाँ बाबा। का बा? बढ़िया? कहाँ रहा कोई खर्चा बर्चा कहा दे दी? का करी कुछ बताओ? का गहिया पेली दिया का कुछ? 5000, 5000। साहेब, इतना तो नहीं है। ऊपर से लॉकडाउन में घूमत है, ओकर बाद करे इतने नहीं ने। 5000 के तो हम गाड़ी खरीद रहे हैं, चालान पेल देब, चला जाबे हुआँ कचहरी में, थोड़ा पता चले। 6000 खाले न देई हैं वकील। चला। साहेब, इतना नहीं है, फिर कहाँ जाई, घरे से लेके आई? चूतिया समझे का? घरे जा, हियाँ अगुवाई करा। तो का करी साहेब, गाड़ी ले ले, और का बताइए? साहेब। हाँ भाई, बढ़िया। इनका मोबाइल, ऊ, साइकिल तेल फेंकत हिया, इहो देखा। सब पे चालान मारा। गाड़ी ना पर मारा, मान ला साइकिल उतर गए, गिर गए, एक्सीडेंट हो गए, करो चला गया, का हो जी? एक पैसा लाग पेल दे। या, दे दे। तो का करी साहेब, हियाँ भाई ना ली नहीं पैसा। ऊपर से तू झूठ बोलता कि हम हियाँ मरीज के बैठा है यही, कौनो को पता ना नहीं है। बैठे रहे साहेब, पता ना कब उतर लेना, खुदे ना जान पाए। चला, काग पहले यहाँ दवाई के जात रहे। पैसे दे, पहुँचे दे जल्दी। इतना नहीं है साहेब, पैंटो दूसर पहन चला आए गलती से, पैंटो, कोई पैंटो में पैसा रहा है, जाए की तो घरे से लेके आई कहाँ। गाड़ी यहीं खड़ी कर दे, जा लेके आओ जल्दी। गाड़ी? हाँ। बहुत दूर है घर। बहुत दूर है, मैम। इतने डंडा से मार मारम ना, चमड़ी उखाड़ लेब तोहार हम, समझे ना बे? साहेब, जब इतना ना विश्वास है, गड़िया आपे दे दे, हमार धरे रहे हैं। का बा बड़बड़िया? कहा था साहेब, गड़िया अपन दे दे, ओकर बाद हम जाए लेके आई पैसा। गाड़ी खड़ी करा ला, दू दबका मार के पैदल भेजन का? गाड़ी खड़ी कर दिया, इज्जत से जा, पैसा लेके आवा। देखा था, यहाँ चोराई उराई, डिग्गी खोल पहले, डिग्गी, डिग्गी खोल। गाड़ी पूरी चेक करन का? पेट्रोल लह रहा है मैं। अरे, आजकल ऐसन ठंडा में दारू दाए घूमत हन सब। बड़बड़िया देखा, वहाँ पेट्रोल भरे हैं, कहाँ निकल? नहीं साहेब, खाली डाले हैं यहीं। खाली डिब्बा है, खाली डिब्बा है। साहेब, का कहीं जाए, एकदम नल्ला यहाँ है। साहेब, जाए दे फिर। नल्ला यहाँ का करी बतावा? अपना तो समय बर्बाद हो रहा है। जानता है ना। बटुआ निकल जाए तो कहा ईमानदार सतदेव तोका मिल गए से हवलदार। जान ले, छोड़ देते ही। अगली बार अगर ऐसे मिलबे ना, डंडे से मारब। सब समझे? निकल आइए जल्दी, जल्दी, जल्दी। नहीं भाई। साहब, ऐसन कैसन हुआ जब तक कुछ रहबे ना कर, का होता? अरे, हमार तो है ईमानदारी अटई। सबको छोड़ देता है ईमानदार इतना, तू इतना, हम कैसे पेट जिए माँ तो है। आओ साहेब। यार, बड़बड़िया। हाँ, साहेब। प्यास लागत यह है यार, पानी पिए क्या है? हगास लागत क्या है? अरे, पियास लागत क्या बे? अच्छा, पानी पीबे? हाँ। तो साहब, यहाँ व्यवस्था नहीं है। हाँ साहब, एक चीज व्यवस्था कहे ही। बतावा। व्यवस्था तो है, टोटी लेके चला ही साहब, खोल के पी ले लिया। टोटी? हाँ। पनिया कहाँ है एमा? पानी ना, टोटी एका खोला। हाँ। खोला है क्या? ना दे दिया, पाइप बिछा, कोई पाइप लगा, कोई पाइप, पाइप। बिछाओ, फिर लग जा पाइप तू। साहब, चलो जल्दी घरे। चला जाए? हाँ।